झूठे जिन होत। भूत शैतान खेदे चलत हऊ, भगवान के आने चलत हऊ। अच्छा। हाँ। नहीं, हम सोचे भूतवो शैतान आवे। हाँ, माई नहीं त चला। बुद्धिया ही ना आवे, ही मारी का जेठ बड़ी हऊ ना, लेकिन तोहरे तनखी भर दिमाग ना आवा। हम ही बड़ी रहे चाहत रहा, लेकिन का करी, बड़ी वाला तो फर्जवा निभाइबे करी थे। चला, पीटा, पीटा। चला, अच्छा, हम का करी? आवा, आवा। भागा ईश्वर मामा, ऐसे का? गलत बोलत रहे का? तो। अच्छा, चला। देवी माई आवा हमरे घर, एक दलिद्दर जो, एक दलिद्दर जो, यहाँ जो, यहाँ जो, ई दलिद्दर। ए, हम दलिद्दर है? हाँ, तो सबसे बड़ी दलिद्दर तई है। देखा, बे चौका भी तो बूढ़ा। हे दीदी, हाँ। कौनो बाटे ना एकरे घरा में। हमें लगत इन्हें रतिया ही उठ के दलिद्दर खेदे गए। माँ सबसे गाँव में छुछमाछर रहने हैं, कौनो चीज रहत है ना, घरी रतिये उठ के इन्हें नींद नाई लागत। चला अब। अरे, हमरे ससुई के ना, ओकर ससुई थोड़ी ना सीता ही, ओकर ससुई बड़ी चालाक बा। चलो, घुसा देबे। बाजन है ओकर। छहर बादिन, हाँ, भतरा गाड़ी। हाँ, आवा माई, वहाँ चले, चला। आओ दलिद्दर, आओ दलिद्दर, आओ, घुस ही में, आओ। भगवान चला हमरे घरे। अरे, हे देखो, देखो, इधर ये ना मोबाइल होगा। पकड़, पकड़। हे बहिनी, हे। दोनों जने मोबाइल के साथ कहीं जानी ना। हे। ये कटाइए, साथ। अरे बहिनी, मोबाइल देबो, पकड़, पकड़, चापे, चापे, चापे। मोबाइल देबो, पकड़, चापे, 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 चापे। ए, माई लोगन, हमने कहा बाहर खेले, और तुमने हमने घर में जाके खेलत हो। आय? हमने घर में तूने का करत रही? हे बहिनी, दीदी बहिनी, हमने खेदे ना यार, तोरो घरा में के दलिद्रवा जगावे यार। अरे, नाहीं तू रहा, अपनम करा, अपनम तो बैठाइन पावत, हमरे माए हो बैठा भगवान के। हे बहिनी, सुना पहले, सुना, सुना हमार बात सुना। सुना दीन, मारब जरूर तो है। अरे, हम जानत है तू बजिंदा घरे कहू, कौन पीछे में घुस गया? तोरे बताओ, ए भैया। ए, तोरे इतना बड़ा हिम्मत करने के हमरे घरे में ली गई है? हे देखा बहिनी, अम्मा हो, सुना। चुप रहा। हमने आरे तुहे जगावे, हमने कहे दुल्हन के जगाए ला, हम लोग लिया चली खदे। हाँ, अरे अम्मा, कि तनिया रे भलाई के जमाना ना, लेकिन ते सुनती कहाँ? हाँ, भाई, तो ना। जगावे आए रहे, हमने तो उहे बजावत है। कहाँ है? चुप। ए, अरे, हे, लेकिन चोरी, चोरी, चोरी। पटका अम्मा, पटका अम्मा, पटका अम्मा। अरे, दोनों मिलन मारत साथ के। चुप। बैठ के जाई। अब माई लोगन दिखाओ जी, ये जानू, दिखाओ जी, ये जानू ना, दिखाओ जी। ना, झटो बांध के एकदम दिखाई। अरे राम रे, का बताई, सरवा सबेर हो गया का रे? अरे राम रे, अरे राम रे, हमार चश्मा रे सरवा। अरे राम रे, कवन भोसड़ी वाला तोर नाई से चश्मा हमार, हाँ? अरे राम रे, बतावा, आज सरवा दलिद्दर खेदक बाद जवन हो कि, हाँ? कुल जोवत ओवत हन का बहिन तक? अरे राम रे, लेकिन हमसे बड़ा दलिद्दर सरवा कवन हो जवन खेदक पड़ाई? ये पटोहिया आई रे, अरे तनी लाव रे, तनी कुछ ले जाई, दलिद्दर खेद आई। वैसे भी हमसे बड़ा दलिद्दर केहू बा नाई पूरा गाँव में। क्यों रे? आई की? हे बाबू। हाँ। उठ गया सोई के? अरे उठ गए, अरे राम रे, ते बहुत मोट काजर लगाई है, हैं? अरे बुढ़ऊ तो आम लगाए हैं। अरे जैसे लाल नाम के लड़कियां हैं, एकदम टिक्का उक्का दे हैं। ओ देखा ले, बूढ़ा लगाए रहे रतिये का अम्मा? हाँ, हाँ, वो लगाई। अच्छा, अच्छा, हाँ, तब तो। हे बाबू। कौन चश्मा तोड़ ना से? हाँ, बूढ़ा ले कबड्डी खेलत रहा बा, तोड़ दे, कहा लड़कियां तोड़ी ना आए हैं। चुप रहो, नहीं जानतू ना। हाँ, हला, हला। बाबू, ले चला, हम अब्बे अम्मा के लिए क्या आवत है? हाँ, ठीक, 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 हाँ, चला। चश्मो आज जाए बनवाव जाए, कोई लड़किया के दे दे। अरे राम रे, इन्ने सारे रात भर पड़ाका छोड़न, अब सरवा सुबेरे उठ के दलिद्दर खेदा। क्यों रे? यो एकरी माई का बताई, हैं? चली सारे कमाओ दो चार गधे अपने आरी बगले सारे खेद जाई तब। कौनो करसी काम के ना है। चली हमरे ये विपद बा, हम ही पीटे बा, खाली चार थरिये सबके लीले के चाही। अखिया माई का रे? अरे मोरे राम रे, इतना कुल पीट ही ना, उन्हें मम्मीवन दिखात ना है। एको दाएं नानी लोगन अगर चावल खाइन ना, आगे से ना थरिये खींच ले हैं माई लोगन के, तब बताइन हम, मैं ऐसा तैसा सास जी समझ गई। वैसे पीटत पीटत एकदम ने करिहइया जैसे पिटाई गई बा। चल थे अब बान्हा बन्हाई लोगन, माई लोगन आई है ना, उन्हीं सब पिटवाई, एकदम थकाई लग गई बाटे। चली देखी बुढ़िया पता न का करत बाटे। एन छिनरो पहिले आगे पड़ी हैं, अब देखा बुढ़िया के पता न कौन हो तो ऐसे भतरा गाड़ी बाटे। चली देखी का करत हन खेते में। अकेले निपुरत बाटिन, एतना जांगर उनके होई ग बाटे ना, अकेले बिटिहनी भा हइन। जब कुल ओनही सटक के धई नहीं है, त हमने कवन जरूरत बाटे। चली नाई तबे बुढ़िया कही, "देखा, घोड़ी ऐसा घोड़ा बेच बेच घरे में पसरी हइन दुनू जने।" चली देखी का करता। वैसे हम आगे जात है, हमें कुछ ना सुनाई है, ओनही माई सुनी है, उनके चलते चार कूट चलत है। बुढ़िया का अइसन चढ़ाइब, अइसन चढ़ाइब ना, ताकि उनके बल भर उहीं भीतरे कूचे। और जौन एक थरिया चावल बिना लीले उनकर पेट भरात नाय ना, बड़क पेट ले हइन, अढ़ैया जैसे भर लें तब उनकर ना भराए। चलत है खिवाइब उनके चावल ए दौकी। चली देखी बुढ़िया के पिटवाए दे थोड़ थाड़, त हमरो नाम होइ जाई कि हमार छोटकी आए रही। का बताई, इतना बान्हि नहीं पूरा, उतना पीट नहीं, नानी लोगन भितरान है, एको जने निकरत ना है। का बताई, एक त इतना कुल गुंडा पकड़े बा एम्मा, झरा एक धान झरा था गुंडा। कहाँ गुंडा पकड़े हव अम्मा? हे देखती कहाँ धनवा में रे? धनवा में गुंडा ना, गांडो कही जात है। अरे उहै, तनी हम कहीं इंग्लिश में बोली। बारे बूढ़ा बुढ़ौती में इंग्लिश खेलत हऊ। अच्छा, अब आई का आवत है, का करत रही रे? हम तो शुक्र मनावत चली आए, लेकिन अम्मा पनिये भुलाई गए। का करी, रखे रहे लोटवा में कुकुर लबलबाए दे, हमके जाए दे अम्मा, चली बोलाए, चली वहीं पी खाए ले, अब खाना खाए टाइम हो गया। तहार सही बा पेटवा ने? अरे अम्मा, हम्मे का कहत हऊ, हम तो चलियो आए। हाउ जवन तोहर गुलरी के फूल हन खूब लई दई के आए बाटे नैहरे से, उनके कुछ नाही कहा तू, वो नाही आइन खेते में। का करे के बा, उ तो दहेज लेके आए बने। दहेज लेके आए अपन थोबड़ा। उनसे तो नगदई है ना, चाहे पैसा बना। का बताई, एन्ने के रहे बेकार बा एकदम, एकदम ससुर थकी गए, इतना पीटत कूचत एकदम का बताई, एन्ने के रहे उहे हाल ना रहे उहे हाल। कहाँ बाटी रे दुल्हनिया? निकल आओ घरा में से, आ जल्दी। बैठी रह जाई घरे में एकदम भितरा रह जाई रातों दिन। हला पानी पी ले। हाँ दा, पानी पी ले। ला काहे एकदम हिरका दे तू मुँहा में, पानी पी ले। का भाई अम्मा? चल ऐसे ठीक बा, ले पानी धई देत हई अब। पानी पियाई दी, ठीक बा करे। घर में का करत हई रे? अंडा देत हई का? अरे अम्मा, हम जात रहे है के, लेकिन मोबाइलिया भुलाई गए रहे के, तब उहे आए रहे। अरे मोबाइलिया तोहार बड़ा इमरजेंसी रहा, भुलाई गए रहू मोबाइलिया की। अरे हम सोचे केहू के इमरजेंसी फोन ओन आई जाए। अच्छा, फोन आई है कि तैं पा का को ये था, ऑनलाइन बतियावत ही कौनो से का रे, हरदम मोबाइलिया घुरे से रहत ही। का बूढ़ा, इतना दिन शादी बियाह भई, अब इहे रहि गए हमरे जिंदगी में। इहे रहि गए। उ काउ कहत रही? के काउ कहत रहा? छोटकी। काउ कहत रही? कैसन ते, कैसन रेल ओल बनावत? तबे ते शेर भा है। मार, छोटो ऊपर के मार। हाँ, मारी है। इनके भतारे कमाई खात है ना, इन हमें छुई के देखावे। ढेर बोलबू तब बस सही बात धई के आखिर जब बताओ ते हमें उधराए के भी ये बता, ओए, तो बड़ी लहकर है, ओए। बुढ़िया के चढ़ाए तो चढ़िया थे, आओ, आओ। अरे अम्मा बचालो, अरे अम्मा, अरे अम्मा बचालो, अरे अम्मा। देखत ना है, अरे गौवा देखत, तू हंसी हजारत करावत है, देखा। हमें इतना तमाशा देखबे करिए। आवा हो पंच, आवा गाँव वाले देखा, ऑर्केस्ट्रा चालू बा, ऑर्केस्ट्रा। देखा, आवा माई, आवा, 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 आवा। हट माई, तो से बाजब बेकार हो। अरे, मन कहाँ का देई है? देखा ये, देखा। बजिंदा घरे खाई, मनबढ़ घरे खाई नाई। हाँ। लेकिन हम इज्जतदार घरे खाई, हमारी मुँह जोगवत है। गाँव समाज देखा बड़ा इज्जत बा। मुड़े बार बनाई दे। देखे है तोहरे नैहरवा में कितना इज्जत बा। हाँ, बढ़िया है। इज्जत देखा। चुप, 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 मुँह बंद कर एकदम। बोली। ए बूढ़ा, निपुरे लगबू ना, एक लोटा तोहे पानी ना देबे, ओइसे निपुर जाऊ। जा, जा। हाँ, तोहे बाटू काहे से ना, तोहे सब अगोरी। देखा, ऐसे। अरे हम बर्बाद होइ गए, कवन कंगड़ीन पतोह तो नहीं मिल गया। अरे कहाँ से लेके आए तो नहीं, तो नहीं एकदम मर जाता, ऊपर के कोलिया चला जाता, तबो नरौली चला जाता, तबो जल्दी घर शांत होइ गया तनिक। पता न कौने देश से आए हैं, कहाँ से बीनी ले आए इन्हन के, हम ना जानते हैं इतनी, इतनी बात अभी। अरे राम रे राम, एकदम पटकी पटका गए इन्हन, बाप रे बाप। हमार तो हालत खराब होई भैया, अब बुढ़ाई गए हैं ना, हम लोग कहीं रगड़ते हैं, हमार जिंदगी झंड गवा, बुढ़ाइयो खराब होइ जाए। बाप रे बाप, एने से बात बेकार, एने कढ़ाई न करे, बल्कि कैले हटा। ए, तेरे पतोहन के आग लग जाई, जाई, जाई।